लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? पतिदरवा तिलक चढ़े वाली है, बेटवा छातिया हमार फाट जाती है साल। नहू चला आवा। का हो महाराज, के बहुत परेशान है? भैया, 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 आनंद रहा। का भा? सुना मोर भैया, एके पटीदरवा का हमार छाती फाट जाती है, एके बेटवा के तिलक है। यही कहीं देखा थी सामान जात है, आवत है, जात है। ओकरे बाद सुनत ही साले किया पनीर, पुलाव और बड़ा बड़ा का नाम है रसगुल्ला। एकदम हमार छाती एकदम समझ ला फाट गया है। एके कैसे इज्जत हम लई ली? बहुत जलनखोर, लतखोर पटीदार निकरे रे तब तो। ऐसा नहीं के। चाहे ई जे होए, एसे हमसे मतलब ना है ना। बिना एके हम इज्जत लेहे पटीदरवा मानब ना, चाहे जौन होइ जाए। ए टेंट वाले, हाँ? ई बतावा, हेलवा कहाँ बाटे? हेलवा हुआँ है। हुआँ, हाँ? हाँ। अच्छा, अच्छा। संझा के नौतन। हाँ, ठीक है, बताइत है। देखी तो जरा से कहाँ है, यहाँ होता है। अच्छा, बढ़िया से काम करत जाए भैया हो, खूब अच्छा काम करा, बढ़िया एकदम काम बढ़िया रहा के चाही एकदम, यहाँ सब बढ़िया काम हो। जाना हो भैया, यहाँ का गांव का आदमी जो ना नमक तेज खात हैं, बढ़ा के डाल दिया खूब, ठीक है? हाँ, तेज खात खूब। का हो? हाँ। टेंट वाले ही का हो, ड्रामा खसकाओ, ड्राम से बहुत डर लागत है, ड्राम बहुत दूरी रख्या, ठीक है? अच्छा, अच्छा, अच्छा। और सुना है, हाँ। हमार पटीदरवा आ रहन कहाँ गा? पटीदरवा तो हुआँ है। कहाँ? वहाँ हुआँ। हुआँ कहाँ? वहाँ हलवाई लगा। अरे सार, हलवाई लगे खराब करा दे पटीदार आ यार। का यार पटीदार, तू का करे हियाँ बैठा है? देखा तही हमहूँ। ए बाबा, इनका सबका कुछ देखा माना ना है पटीदार। पटीदार एक जलन बहुत खराब होते हैं, आके यहाँ खराब करा दिए, भगा यहाँ से। आके सुबेरन से बैठा है यहाँ। अरे। अब बन जा, आया सीधे यहाँ खाए। जा हटा यहाँ से। ठीक है, समझा ले बताई। जा, इनके बात ना माना जाए, वो एक तो जन ना खराब करा देंगे हैं। ए टेंट वाले। हाँ। ऐसा टेंट लगाई हमरे पटीदरवा का कि जैसे सब संझवा खाए आवे, जो ना गिर जाए सार। अच्छा। हाँ। ठीक और है। सुना, हियाँ आवा। हाँ। ये 500 रुपया ले लिया और संझा के दुई बाल्टी पनीर और दुई बाल्टी का नाम है दाल, ऐसे वहीं पिछवाड़े के वहीं खड़ा रहा। हाँ, हाँ। और पकड़ाए देब, हाँ। दिया हमका, हम लेके निकल लेब। ठीक है, ठीक है। बहुत बताया ना, ठीक है, ये काम होइगा। का हो? हाँ। तोका टेंट लगावे का अबे टाइम बचा ना, अरे यार, नहीं, ये नहीं बतलावा था। का कहा था? कहा था ऐसा टेंट लगाया कि खाना खात के टाइम मुड़क गिर पड़ा। ये एका जान लग रहा, ऐसा कुछ बहुत चमड़ी निकल ले के जने का। और कुछ तो ना बताया है? नहीं, और कुछ ना बताई, इतना बताए। और कुछ तो कही से हमका लाग। नहीं, और कुछ ना दे रहा तो का? पैसवा दे रहा ना भैया, 500। कहे से, हाँ, कहे से एक बाल्टी दाल, एक बाल्टी पनीर और चावल, पूरी, सब किनारे वहीं खड़ा रहा, लाग दे, हम लेके चला जा। भग, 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 ते काम न करबी, भग, भग, आ रही है ऐसे। ए, मुंह निकल ली नहीं, सार मारे।